हाँ, तो तोहका से कि हम काऊ बतावत रहे गदेलन कि परिवार साथे रहे के चाही, परिवार के बिना सबका अपने मन के बात बतावे के चाही, उनकर सुने के चाही, सुनावे के चाही। दुनिया एक ओर हुई जाए, परिवार तोहार अपने साथ रहे। हाँ, आज के बिना इतना याद रखा, फिर आउब तो सुनाउब। का हो लछनबो, का उहाँ से हँसत हऊ? आवा बैठा। ई काऊ शुरू किहे ही? आए बहिनी, जौन सुनत ही, जौन देखी ही, ओकरे बाद लगा कि पहिले अगर बच्चन के नाय समझाई के, तो काले उ सब करिहैं, काऊ करिहैं? नाय सुनतू। आए बहिनी, समाचार उमाचार नाय चलत तोहरे घरा टीविया में हो? हाँ, उहै, उहै, उहै जौन लड़कवा आवत रहा पवित्र रिश्ता में, कैसे मरि गया बच्चा। एक ही मिनट में बच्चा मोर चला गया झट से। अरे तोहे से का बताई बहिनी, जब हम सुने तो हमार करेजा फट गया। हम कहे, "बच्चा के रचे लगावा बेटवा, रचे सुनी जरा देखी।" देखेन बहिनी, पढ़ा लिखा रहेन, उनके घरे में हो कुल किताब उताब रखी बा, हो दूरबीन खरीदे रहा, आसमान में देखत रहा। इस जल्दी आसमान में जाए के बच्चा चला गए। हम पूछे तो पता चला कि उनका उहै तनाव होइ गया रहा, डिप्रेशन कहत हैं ओका ऐसे। हाँ, डिस्प्रिन ना, डिप्रेशन, हाँ। अवसाद हमसे कहित है ना, जब मनई के लागत है कि कुल दुख हमरे ही लगे बाटे। नाही, हँसे के बात नाय न बहिनी, ई होत है, सब मनई के लगे दुख होत है। अरे तन बीमार होत है तोहार, तो तू डॉक्टर के लगे चली जा, तू मन बीमार नाय होत। मनई कुल होत है, मन नीक रहे त तनौ नीक रहे। मन बीमार होत है त हमसे केहू जइबा नाय करित, पुछबो नाय करित कि कुल काऊ होत है, आ ई कुल कैसे होत है। आ देखा बहिनी, पहिले का होत रहा, घरे में पुरनियन रहत रहन, लड़कन रहत रहन, माई मारे त जाए के दादी के कोरा में लुकाई जाए, ओहर से केहू ठेले तो ओहर चला जाए। इनका से एक सुने वाला रहन। आजकल का भवा, हेतत के घरे में सब केहू आपन अलग अलग, अलग अलग, आपन आपन दुनिया कइले हन। ऐस आपन दुनिया किहे हन कि दुनिया रहे लायक इनके बिना नाई रह गए बा। ऐसे जब मर्जी तब उठ के चला जात हन, त हम ठीक कहे कि भैया, अपने बाल बच्चा के त कम से कम ऐसे बचाई, आ जैसे बन पड़ा, उ अपने लड़कन के बतावा कि भैया मोर आवारा जिन बना, कुछ बहेतु होई के ऐस काम जिन कइ दा कि जैसे न तू दुनिया में रह पावा, न हमहू रह पाई। लेकिन अगर एक दाएं तोहसे कुछ गड़बड़ होई गया, कुछ खराब होई गया, तो ओकरे बिदा बच्चा दुनिया छोड़ के मत चला जाए। ये संसार इतना खराब ना है ना। आ जब हमही से नाय अकवार में पकड़ब अपने बच्चन के कि जाए एक दाएं खराब बा, दुई दाएं खराब बा, आ फिर कोशिश कर, रहबा तबहिन कोशिश करबा, हार गए चला गए, ऐसे कहो, अरे लड़ा, ओकरे बाद मर, मरे के तो सबही के बाटे। हाँ बहिनी, ऐसे ऐस उमर में सब चला जात हैं। ऐ गिर जात हैं गदेलन खेलत खेलत, हाथ गोड़ तोड़ लेत हैं, फोड़ लेत हैं, तो हरदी पीसित है, लगाइत है। हाँ, तू सही आजकल ई बैंडेड टेंडेड लगाई देत हू, जौन करत हू, तो करत हू ना, कि धइ के और कूट देत हू। क्या वा? बताई तोका कैसे चोट लग गई? चोट लागे के डर जब ले न खतम होई, कैसे खेलिहैं लड़कियन, कैसे जिंदगी में आगे बढ़िहैं? जीते सिखावा बहिनी, हारे के बतावा। चार जने एक जगह साथे खेलिहैं, एक जने के चित्त होए तो एक जने के पट होए, तो जेकर होई गया हार, उ चला जाए दुनिया से। ओका बतावा, कब्बो चुपचाप बैठ के अपने बेटवा बिटिया के हाथ पकड़ के कहा कि नाही चाही 100 नंबर। काहे नाही चाही? आए तू कहू, एहर आवा, 10वीं किताब खोल के चार दाएं कैसे कैसे पास भइन, उहो मास्टर साहब के हाथ गोड़ जोड़ के कि अब हमार गवन न जाए। आए चली अहिन 100 नंबर ले आवे। आ 100 नंबरे ले आई का वो होई जाए, जब और कुछ में रहबे नाय करे। बाकी चीजों सिखाई दे, अच्छे संस्कार वो सिखाई दे, बाकी सब सिखाई दे, लड़ाई सिखावा। आ लड़ाई के मतलब ई नाय कि तोहरे के जस खड़ा होई जाए, हेतत के जबान निकाल के सबसे लड़ाई लागे। लड़ाई के मतलब सच्चाई के सामना करे के सिखावा उनका, बतावा कि दुनिया काऊ है, कैसे चलत है, तो बतियावा कहियो। रचे कभी कभार अपने बाल बच्चन से बैठाए के कुछ पूछा, कुछ बतावा, कुछ आपन छोटपन के बदमाशियो बतावा, कुछ जौन गलतियो बतावा, कुछ भले केहे रहू, अच्छा केहे रहू, तुसे ओ बतावा, ई नाय कि तू बाबू अहा तो जब देखा तब तोहरे देखे, बेटवा जहिया तोहार कांपे या बिटिया तोहार ओहर से निकर के चली जाए। दोस्त बनी जा। सबसे बड़ी बात देखा बच्चा, हंसा जिन। तू आई अहा, आज अगर 30 बरिस के भा बाटा तो कब्बो तो 15 के रहा। उनसे उम्मीद करबा कि वो 15 के हन तो 30 में सोचे। आज जौन जगह गइबे नाय किहन उनका कैसे पता? तू तो 15 में रहा, सोचा का करत रहा। अब मैं बतावे शुरू करी तोहरे लड़कियन के सामने। नाय ना? हाँ, तो चला उठा, पंखवा चलावा, देखा करंट आए, चला। रोचक चौचक अवधी मसाला के ताईं अवधी के अर्घान पेज का लाइक कीन जाए, यूट्यूब चैनल का सब्सक्राइब कीन जाए और हाँ, बेल आइकन वाला झुनझुनो बजाए दीन जाए।